हम कहा तो यार साइकिल ना लाओ, एको रुपया है ना हमरे पास। हम ना, नहीं, हम कहा चाहिए साइकिल, हम अब हम मारब ससुर नाती। हम ना, हमका साइकिल चलिए, महंगी कपड़ा साबुन। ये हमार पैसा चुमारे निकाल दे बस। अरे मालिक, दे दे। का रे, कब दाई देबे? हमार पैसा चाहिए, अबहीं का अबहीं। मालिक, पैसा खर्चा हो गया। मत दे, हमें बहुत मत दे। हे भैया। का बा? एक दाईं साइकिल हम चला के दे दे। हम ना देब, बगल बा। दे दे यार, हमरे आए, तू ले ले, चला ले, हैं? नाही, हम ना देब, हटा। दे दे यार, चलावे के यार, देख, हमहू चला ली थी। हट जा, हमार साइकिल ना छोया। काहे का? वैसे हमार साइकिल बेकार हो जी, छुआ तो। नाही यार, चलाए बेकार हो, छुए थोड़ी। नाही, हम ना देब, हटा बस। जा, इतना चलाए शौक है, जा खरीदवा ले। खरीदवा ले यार, एकदम बस चलावे दे यार, तोरे साइकिल है, हमरे ना बाबे, हमरे हो जाए ना, तू ले जा यार, चलावे भी ना। नाही, हमार सही है, ये हम आप एकदम सही चला लेते हैं। एकदम चलावे दे यार। नाही, हट जा ना, हम मारबो करब। जिंदा चलावे का, हमहू आपन छुए दे। हाँ, जा। बाबू, ए बाबू, बाबू। हाँ। हम के साइकिल खरीद, हम साइकिल चलाओ। ससुर नाती तनिक आराम करत रहे तो साइकिल खरीद दे, साइकिल खरीद दे, आपको पैसा है? हम ना जानी, चाहे जहाँ से हमका साइकिल लाइक they. हाँ, चली उखड़ परी हम। उखड़ना पड़ा, साइकिल दे, वो चलावत रहे ने, उनके मांगू बेटवा, हमहू चलाओ साइकिल, हैं? अरे बताओ, काहे जिद्दिया जात है तो? जिद्दिया ना, बता, बता, सब चलावत है ना, मैं देखी थी, हमहू चलाओ, बस, हमका साइकिल लाइक they. साले रह के घरे में ढंगनावे के दाना ना, चली तोका साइकिल खरीदी हम। हम ना जानी, चाहे जहाँ से लाइक they, हमहू चलाओ बस। अरे तो गम खाए रहे दू चार रोज, कतो खाब कमाब तो हम खरीद देब तोका। नहीं, हमका आजे चाहिए बस, हमका लाइक they बस, बता अब दे। बात साहब रहे तोका साइकिल खरीद देब हम। हम शांत न रहब, हमका चाहिए, चाहिए बस। तो ये हर बार कहा था, तोका कहे नया अंगा देवाए दे, तो वो ना देवाया है। अंगा? हाँ। अरे धमा वाला ले ले होता उठा टांगा है। काहे वाला का हो, हमरे होबे न करे, बताओ तो हमका ना, हमका साइकिल चाहिए, चाहिए बस, हम ना। हम कहा थे जीव जीन उबियावा, दो चार रोज कतो खा कमाए दे, तो आप खरीद देब तोका साइकिल हम। नहीं, हमका आज के आज चाहिए, अबहीं चाहिए बस, तुरंते चाहिए, हमहू चलाओ, सब चलावत हैं, चला। सब चलावत हैं? हाँ, सब चलावत हैं, देख के, जेंग के देख के साइकिल लेके जात रहत अरे हैं। चली हम इनारा तारा फाट परी हम, तोहरी काई साइकिल काई हम? हम ना, जब कही तो कही, ये कहा था बार बार, तो लाइक देते ना कोनो चीज, हमका आज चाहिए, चाहिए बस। अच्छा, ज्यादा नंगे जिन का, चल सवेरे तोका खरीद देब हम। सवेरे ना, हमका अबहीं चाहिए, तू दे हमका। बस हम ना जाए, चला बाजारे, चला तुरंत खरीद के ले आवा, चला। हम कहा तो यार साइकिल ना लाओ, एको रुपया है ना हमरे पास। हम ना जाए, हमका चाहिए साइकिल, हम अब हम मारब ससुर नाती। हम ना, हमका साइकिल चलिए, लेके महंगी आओ। कपड़ा साबुन। महंगी ना, हमका साइकिल लेके आओ बस, हमका साइकिल चाहिए आज। अरे तो ना खरीदब, तो सारे लेके लौटबे तू। तू ले आउबे कि ना, ये कहा थे बार। अच्छा रुक, बस कुल मिला के लौटे जी ना, हम जाती कतो जुगाड़ के साइकिल लेके आओ तोका। हाँ, हाँ, जा लेके आवा। हाँ, ठीक है, हियाँ कुछ काम करे रहा। हाँ, हाँ, ठीक है, जा। हमरो नई नई साइकिल आए, आज से हमहू चलाओ। बताओ, महंगू बेटवा छुए न देब हमहू। मालिक जय राम। जय राम। का भैया, का हाल है? हाल मालिक ठीक है, कुछ जैसे आपकी ये कार ओर होए कुछ तो कार ओर कर लीन जाए, कुछ पैसा लेना जरूरी है। यार, वही बात करे यार, गर्मी में यार काम धाम का करबे कह के, आराम करे के चाही। अरे मालिक, लड़किया हमार जीव उबिया ले बा, साइकिल, साइकिल। साइकिले बिना? हाँ, साइकिले बिना। पैसा को हर है घरे पर। अरे तो उनका ससुर के नाते के समझे के चाही ना। समझाए मालिक यार, कुल मिला के समझते ना है साला, जिद्दिया गया है एकदम से। का बताई यार, काम है, लेकिन भाई रात वाला नाइट ड्यूटी किया है। ना, अरे कुछ भी हो मालिक, हम वो चाहे रात हो चाहे दिन हो, सब कर लेबे। हमार जौन मेन गेट है। मेन गेट कौन गेट है? अरे मेन गेटवा यार, अच्छा, जौने के हिला है। अच्छा, अच्छा। वहीं पे तोहका जौन आटे चौकीदारी करे जाए। हाँ। हाँ। और 400 रुपया दिहाड़ी दे। 400 रुपया? 400 रुपया। मालिक एक चीज और कही। काओ? आज थोड़ा थारे एडवांस दे देते हैं, कमवा आप हम करब। अच्छा। हाँ, दो चार छह सौ, एक आध हजार। टेंशन न ले यार, तुरंत दे देते ही हम। ठीक है मालिक। रुका बस। ले, कुल मिला के 4000 एडवांस। मालिक ढेर दे देता है। अरे ठीक है, ले जा यार। चलो ठीक है, हम आधी रात तोहरे हियाँ से इजा ले तू जब बोलउबे तब हम हाजिर रहब हियाँ। अरे, इस तरह ना करे का, मतलब तोहका ड्यूटी भाई, ड्यूटी। उहे मतलब ड्यूटी करबे ना। हाँ, 7 बजे रात में आई जाया। अच्छा। हाँ, और मान के चला तोहका जाए के पड़े 5 बजे। 5 बजे? हाँ। शाम के? शाम। ठीक है मालिक। शाम के नहीं, सुबेरे। अच्छा ठीक है, चलिए फिर मालिक। हाँ ठीक। जय श्री राम। जय श्री राम। और टाइम से आया। हाँ मालिक, ठीक है। अबे लौंडे। हाँ बाबू। ई बताओ, अबे तक हाथ गोड़ ना धोए से? नहीं, जब तक हमका साइकिल न ले आके देबे, तब तक जो ना हम कुछ ना करब, खाबो ना खा, खानो ना खा। हाँ, चला मारा। हम ना, हमका साइकिल चाहिए। का साइकिल ला दे ही, आराम से चलाया, अगर तो टूटे फाटे ना, अंचल पंचल जिन करया। बाबू हो। हाँ। ये हमार साइकिल ना बा, ये पुरानी है, हमार साइकिल नहीं है, हम नई साइकिल लेबे, एका ना लेब, हटावा एका, लग गया। अरे पगली, मर कहा था, हमार का मानत? हाँ। अरे, उतना पैसा नहीं ना बेटवा। सुन, हमार बात पहले सुन। अब दिन भर कमाई से तो घरे खोराकी चलत है, 200-400 रुपया में जौन आटे नई साइकिल ना बन जाए। हम ना जानी, हम नई साइकिल लेब, हम ई पुरान सुरान साइकिल ना लेबी, बेकार यार, तू हमका फिर हर दांत अब क्यों बर्दाश्त देता, हम ना। तो उसी चढ़ा से मतलब है। अरे हमरो कुछ कहा करा, हमका आगे में जिन कुदा डावा तू इकट्ठा है। चला ठीक है, जो ना चला लेत ही, फिर हमका कब नई लाइ देबे बतावा? हम कहती महीना 10 दिन में तो चढ़ा आराम से, तोका फिर मतलब और पैसा कमा दे तो आराम से नई खरीद दे। चला ठीक है, अब साइकिल खरीद देबे, फिर ओकरे बाद अंगा लेबा दू ठे। अंगा की बुसट? अरे वह बुसट ले, बुसट। साले में के तोहार लड़के में बुद्धि कबो न जाए लागत है। तू है, हम जाते साइकिल चलावे हैं अब। हाँ, जा, जा भाग के चला। मारे जीव भी आए देत है। बतावा, जौन सामान खातिर हिया, ये बिना ले ले, मंगा ले, मानत नहीं। आराम से चलाओ, हाथ गोड़ तोड़े जिन, बता देते हैं। ठीक है बाबू। जा। तो हमारा साइकिल आ गया, अब हम चलते दिखाओ सबका हमारा साइकिल। हमार साइकिल का हो गई? यहीं खड़ी के रहे हम। के लइ गया हमार साइकिल? बाबू, बाबू हो। वही करे कह दिया, कान को पैसा ना हो। कह रहे झाड़ू उड़ू लगा दे है का। बाबू हो। हाँ। हमार साइकिल के लइ गया, बताओ तू हमका। अरे हम काहे, तू तो लइ गया है, चलावे। हम वो जो ना आते, वो खरीद के एक नंबर करे लागे, वहाँ साइकिल हमारे ना आ रही है। हमका तू बताओ के लइ गया, बस हमारा लाइ दिया साइकिल तू, बस हम ना जाने। अरे ससुर नाती हम बताई के लइ गया। तो हुआँ ना रही फिर जब देखे। अरे तो का तोरे पीछे लाग गई हम? हम ना, हमार साइकिल लाइ दे, हम ना जाने। तो कब वो पुरान दुरान लाइ दे ना रहा, वो पता ना का होई गया। तो जा, नहीं लावा, अब हम ना जाने। अरे तो ये करबे तै? का करी, बता, बता। हमार का मतलब, तै साइकिल हेरवा दे ना। बता ना, एक नंबर का देखे हुआँ ना रही। अरे भगवान हो। का बा बाबू? मरबे ऐसे हम चापा कइ देबे हमका। का भा? तोहरी चलतन हम जिए ना पाउब लागत है। हम कौनो न कौनो तरह ओका खरीद लाके तोहका दीन, आ तू मारे लोभ कइ धा साइकिलिए। हम लोभ ना करे बाबू, पता ना का होई कि हमका लागत ना, उ जोन अपने आप चल के चली गई। अपने आप चल के चली गई? हाँ। हम कही पागल बिना मनन के चली गई उ। पता ना, फिर हुआँ ना रही। अब का करी, कौने गली मुँह दिखाई तोहका, हम हरदम साइकिल ढोत रही है। बाबू, इसके नहीं लाए जा, अब की लाए जा बस, अब के बाद ना मंगाओ, कब? जा, मारो तहर नाक कटा लेता हम। हम कितने रुपये कहाँ कमाई तोहरी खाती हम। अब बतावा, कर्जा का लाग तोहका साइकिल दीन हम। एक गाय खरीद के। आ चुप मारे भाग जा हियाँ। सारे लेके हम जाते साइकिल हेरा खुदे। मारे जो भी आल है यार। काम धाम एको पैसा के नाही। हे भगवान, कह ज्यादा जुकाम मूड़ साला। का हो काका? हाँ, अरे मालिक जय राम। ये बतावा, जब से यार तू जौन आटा एडवांस पैसा लइके आया, हाँ मालिक। तब से कामे दिखाए नहीं पड़ा। मालिक, थोड़ा तबीयत गड़बड़ होइ गया है। बस यही होए, अब तबीयत गड़बड़ होइ जाए, तुसे इसे न करत है, समझे कि ना? एडवांस चाहिए, ओकरे बाद भैया तबीयत गड़बड़ होइ गया, हमार पैसा चुमारे निकाल दे बस। अरे मालिक, दे दे। का रे, कब दाई देबे? हमार पैसा चाहिए, अब भाई का भाई। मालिक, पैसा खर्चा हो गया। मत दे, हमरे बाबू मत दे, हमरे बाबू मत दे। बचावा यार रे। बाबू मत दे, अरे, बाबू मत दे। का कहा? बाबू, तोका मार रहन, देखे इनका पकड़े रहन तोका। हाँ, सारे बैल बुद्धि ना जाए कबो। चोरकट। का बा बाबू, तोका मारते रहन, तोका बचावे में, हम तो उल्टे तो बिगड़ते हो तू। मारे मार डाला। हमार पैसा, कह के। हमार पैसा भाई का भाई चाहिए। मालिक, पैसा खर्चा हो 4000 भाई का भाई चाहे, बस एक ससुर के नाती कहता लाए के दे, चाहे तू दे, हमका भाई का भाई चाहिए। मालिक, तो सुना, तो पैसा सवेरे लाके पहुंचा दे मालिक। अरे सबेर भिनसार हमका ई ना जाने, तो हमका ई मारिस तो सार कैसे मारिस, पकड़ हाँ, घंटी हाँ, बोला। हाँ। बाबू इनका रोक ले, मार। मार, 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 गधा। पैसा मालिक, पैसो खर्चा हो गया है, तो हाँ, हम कल शाम तक लाई, मतलब वापस दे दे पैसवा। देख ले, अगर कल शाम तक पैसा ना पहुंच गया, 4000 रुपया ना, जो साइकिल बिना मांग के ला रहे हैं, इनके साइकिल बिना, हाँ। ओकरे बाद तो ओका तोरे दोनों जने के नाम रिपोर्ट करब। ए मालिक, शाम से हमारी सबेर ना हो पाए परसों। अब ओकर तू दू जने जाना है, ये का ससुर पगल घंटी का, इनका मिल गया, इनका होना तो जौन मार मारा बना सही हो जाई। अरे, अगर साले दिमाग ना का बताई हम। तै ऐसे अंटक संटक काम करते तै? अरे का बा बाबू, तू इनका मारते हैं, तोका बचावे के चक्कर में उनका मारे लागे का। बड़ा नीक करू तू। नीक, अच्छा बाबू, के रहा नहीं? साले जहाँ काम करिस मालिक रहे नोए। चुप रहा। दे भाग घरे में।